हमें कौनो फर्क नाहीं पड़त है, चाहे हमरे लड़िका के अम्मा मोटी रहइँ, चाहे पातर रहइँ। हे गुठला, हम तुहाए दिल से प्यारी करी थी हो, दिल से। ई नाहीं देखी थी तू मोटी हो कि पातर ही हो। अरे त का भाई, तुहें फर्क ही नाहीं पड़त है भला भाई? तब हम आज एक्सरसाइज इतना किहन, इतना किहन कि सामने वालन के हालत ही पस्त बाट। करउ एक्सरसाइज, कौनो काम धाम नैहर में रहत ही नाहीं है, ई हम नाहीं रोक टोक लगाई थी है, लेकिन अपने सेहत पे भी ध्यान दियो। एक्सरसाइज करत करत तुहें ना चोट लगी जाए कहूँ। अगर तुहें कुछ होइ जाई त हमरे लड़कन का का होई? आ? तुहीं सोचो, तनिक भर हमरा बतिया पे गौर करा करो, हमेशा अपने वाली ना करा करो, हमारी मेहरारू, हमार अर्धांगिनी। जा हमरे लड़कन के पापा तुहू बाटे। वैसे एक बात बताई दिया छोटू, करत का हो तू ऐसा ही? अरे कम से कम यहाँ एक हाली चाली तो लड़कन के लई लिया। तुहें नैहर में रहब पसंद ही है, त रहो नैहरिया में, हम केतना रोज आए ससुरारी रहबै? आय, एक नाते हम घरे हयन, वैसे भी लड़का वड़का देखत ही हैं, झिनकनी खरती, जब बैठी जाए। चला नीक बाटे, अच्छा लड़का ढूंढे नंदरानी खरती, हाँ, जौन हमेशा खुश रखे मन है। टेंशन ना लिया, जब लड़का देखे जावा जाई, त तोहरे घर भरे के बोलइबै, देख लीहैं तनी के भारी। हाँ, कमी वमी नाहीं निकारी के, त कैसे पता चली लड़कवा कैसे बाटा? जानत ही अपने घर मा कहाँ कई लोग हैं, अब ये हमन के लड़के बड़ा बड़ा होइहैं, त घर मा मनई होइहैं, अबहिन मनई ना हिन घर मा हमरे ढेरी। माई हैं, बाबू हैं, हम हयानी, और छोटकी बहिनिया ही हमारे, तू हयो। अरे तो पाँच लड़के तोहारी, 10 मनई तो तोहरे घर में हिन, कम है इनका। हाँ? वह तो कही थी बाटे, जब हमार लड़का बड़ा हो जइहैं, तो उन्हरा फैमिली हो जइहैं। अबहिन नाहीं हिन का? अरे हाँ, लेकिन अबहिन छीन छीन है वनहरे, बड़े कहाँ हैं? अच्छा ठीक ही बाटे, हम रखी थी फोन, हमें ललका भौजी बुलावती हैं। ठीक ही बाटे, खाना वाना खाई लियो टाइम टाइम से। ठीक ही बाटे, रखी थी, खाई लिया दादा। का होई गा ललका भौजी? जा बहिनी, बताई हम तोहई काव, काव भय है, काव नाई भय है। ए हमार नंदरानी, ना पूछो, हम बताइयो नाई पइबा। ए बताई दो, गए थोड़ी ना होई, आपन होई तो नंद होई, बहिन समान ही हन। बताई दो का भय बाटे। तोहार भैया बड़के, तोहार बड़के भैया घर छोड़ के जाते हैं, तोहरे अम्मा से रिसियाई गा बाटे। बोला कुछ जाई का खर्चा पानी, नहीं डर बाटे मन के, हमरे अम्मा से लड़िन बाटे। अरे बहिनी, अब ना बोला, बहुत ढेर होई जाई, बहुत ढेर। हमरे घर के हाल इतना बुरी बाटे, इतना बुरी बाटे कि इतना बुरी, कहूँ ना बुरी खबर का होई। ए हमारी नंदरानी, तोरे भैया के अब हमन के समझावे के है, रोके जाए की बाटे, तो चुपी चाप इन्हन के संभारो। और हाँ, मारे खोई जितना मारे, बस इतना याद ही रखो कि जान से ना मारे। हम नाई चाही थी हमरे नंदिया खूनी बन जाए, हत्यारिन बनी जाए। अबहिन त पाँच पाँच ठू नन्ना मुन्ना लड़िका बाटिन हमरे नंदरानी के। दोन तरी भौजी, नाई मारब, काहे केहू के हम मारी, काहे अपनी हाथ खूने से रंगी। ए हमारे भौजी, मारब ही नाई इनका लोगन के, खाली खाली हम काढ़ब, अच्छा खूब काढ़ब। अच्छा ठीक ही बाटा, भालो खाना खाओ, जाई हमर वकी। बड़की जीजी परेशान है, बूढ़ा कहती है, जाई दे, जाई दे दहिजरा के पूते का, दहिजरा के पूत यही की नाते घर मा कांड भय, अइहे बतिया दखिनायु करती है। सही तो कहती है, अगर नइकनी के ना बियाह कई के लाए होते घर में ही हमार बड़का भयवा, तो आज ऐसे समझ डर के भयवे नाई होते। पूरा गलती हमरे बड़के भयवे के तो है। अब मिर्ची लागत है हमन के मिर्ची, अब हमन का कुल कला निकाल देबे, बड़ा कलाकार भय बाटे। रहे दे बहिनी, हमार नंदरानी, हमरे संभाल लेबै कुली। भौजाइन के होते ना, चिंता फिकर करे के बारी तोहारी नाई आई। तू परेशान ना हुआ। का कहत है इंग्लिश में? Don't worry, don't worry. हमरे कुल देख लेबै, एनहु के देख लेबै, ओनहु के देख लेबै, सब कई देख लेबै। खाओ पिया, मौज करा और करा मस्ती, भाड़ी में जाए दुनिया भरे का हस्ती गस्ती और बिरस्ती। भौजी अगर मानी नाई हमार भैवा ना, ढेर कला बगारी त हमा बुलाई लिया, बुलाया ना, मोबाइल नंबर पे फोन लगाई दियो हमारी। Don't worry बहिनी, don't worry, I call you later, ठीक ही है? कानी का सबका घटा रहती बात। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा, ये क्या हो गया भगवान, क्या हो गया? तोहरा ही इंतजारी करती रहन। पहले तुम्हें लतवन मुकवन काट दिया बा, तब खाबी हम खाना। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, बनवारी के काम की नहीं। ये दुनिया और ये महफिल मेरे काम की नहीं, किसी काम की नहीं। सब धोखेबाज हैं, सब एहसान का भुलाए जाते हैं। एक बेरी मनई गलती कइ दियत है, उ गलती याद ही रखत हैं, लेकिन 100 बेरी, 100 बेरी मई की 99 बेरी मनई अच्छाइयो करत है। उ नाई मनई की आधी रहती है, उहै एक्का खामी मनई निकारती रहती है, ढूँढ़ती रहती है, हमेशा पकड़ती रहती है। बहिनी लोग, भैया लोग, सबका कहि के खवाइत है खेती, मानित है कि बेरी हमारी मना डुअली गए रहा। ई जान दिला है, दिला, नाई कंट्रोल में रहा, दिमगवा हमार फ्रॉड होइ गए रहा, यही के नाते गलती कइ दिहे रहेन। लेकिन कम से कम वह गलतिया केतना टाइम बीत गए, अब तो नवा ना लिया है, लेकिन नाही, अगवा के केहू भी गोबर मा गिरी, दन्न से हमरे लगे भागत यही, जैसे लागत यह बदबुआ हमरे से जात ही हमन के लोगन के नाकी मा। बस ये अब नाई बर्दाश्त कर सकती है बहिनी लोग, भैया लोग, जाइत है बम्बई सहरवा, वहीं कमाब खाब, मौज मस्ती से रहब, मोटल जाए भाड़ मा, सब जाए भाड़ मा, वहीं अपने बेटवा के लगे जाए के वहीं रहब। हाँ, जाइए, आपका इंतजार था। देर लगी जाने में तुमको, शुक्र है फिर भी जा रहे हो। सास ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे तुम घबरा रहे हो। जाइए, आपका इंतजार था। अब जाइत ही हम घर छोड़ के, लइ लिया जेतना मजा लिया कि बाटे। तोहरे लोगन से कह दिया चाहित है, डैनिया लोग, कट्टिनिया लोग, कुछ नहीं लोग। हमरे जाए के बाद कौनो ठिकाना लागी ना गउँवा मा यहाँ है। यहाँ घर में टिहिट पैबू ना ज्यादा दिन ताके। हाँ भैया, काहे नाई, जैसे तू खर्चा पानी हमन का चलावती रहे, 10-5 रुपया मांग लेत रहन, ऐसन बैलावती रहे जैसे हमरे तोहारी गुलाम होई, नौकर होई, कुकुर होई। या भैया, तू नामे का भैया हुआ, काम कहिया कि नाई हो, ऐसे बढ़िया तू चले जाओ घर से, कम से कम एक मनई कम तवैया घरा में। वैसा भी कवन कही, तू हमन का इज्जत दिया, जब होत है तब बेइज्जत करत हो, जब होत है तो कहबत तोर गदहरवे, तोर यस, तोर वस, तोर मर्दा, तोर बुढ़िया, बुढ़वा, सबका बेइज्जती करत रहत हो, हमरे ससुरारी के बेइज्जती करत हो। काहे ना बेइज्जती करी रे? बियाह शादी कर दिया त जाके ससुरा रहे के चाही, हाँ? त न रे, आय हमरे कपारी बैठबा त का हुआ? चला ठीक है, के बैठता है, ना काम के, ना काज का, दुश्मन अनाज। हाय देखा, ये बहिनी लोग, भैया लोग, हाय देखा, ये नहीं त गुलगुलवा छान छान हमन के खवावती हैं, पूरी बना बना हमन के खवावती हैं। नीक है, नीक है, तू घर चला जा, हाँ नहीं त। ये भैया कुछ होई त बहिन हुई, महिया बाटे, अगर गहुरात हो त दई दिया झरवा, लइके चली रखवा आई टेम्पुया तक। नाही, नाही, ढेर मोह माया हमें ना देखावा। तोहारी मोह माया जाए भाड़ी मा, हमें जाए दिया, सुख शांति से रहाई दिया। तोहरे लोग यहीं जवन मना कहे, तवन ही करा, जाइत ही हम बम्बई। जाता हूँ मैं। इतनी जल्दी है क्या? ये बाबू, हमें जाए दिया। ये बाबूजी, तुहें नाई मालूम, हमरे घर वाले हमें देखे नाई सधाते हैं, अघात हैं देख देख के। ऐसे बढ़िया हमें देखबे ना कराए ना। हाँ, हम चला जाइत ही बाटा यार। सरल नाही ताए, हम घरा नाई रहेन, तोहरे लोग गुनी पसारे लागत बाट्यो, आय? दिन भर वहीं बिया के खेते में हम जरिती बाटे, दादा गुअरिते, अब यही हमारी बेटवा, अब यही हमारी बेटवा, हमारी बेटवा दिया खाओ, कहूँ भागे का प्लानिंग करती हैं, आय? अपने बापे का बेवकूफ समझ लिया है ये। बेवकूफ हम तुहें नाई समझेन बाबूजी, बल्कि अम्मा हम्मे समझ लिया हई। पतोहियन का बैठा बैठा ठुसावत हैं, खवावत हैं, बेटउआ के तरसावत हैं। यह कौना बात ही भाई? अरे मान लीती बाटा सासू अम्मा से गलती होई गा, हम तुम्हें खाना खाए के दीती है। चला, रिसिया जा वाली कौन बात है अम्मा? हाँ बड़े जने अम्मा, रिसिया वाली कौन बात ही बाटा है? रिसिया के तीन मिलाए के भागत है, जैसे लागत ही बाटा तोहरे बड़ा नशा। अरे तो नशा देखइया नाई, नशा देखइया नाई, आखिरकार भाई क्या कर हुए? देखा बाबूजी, देखा, केहू की बात ही ना सुना, यहाँ दखिनहिया का बात ही सुनाओ। ई हमें ताना दे दे, ताना दे दे मारी ढारती है। खाब पानी त मिलत ही नाई वैसे, तना में खवावती रहती है दिनौ राती। पतोहियन के हमरे गलती नाई बाटे, सारा उ गलती तोहार सरासर बाटे। लिया, अब तुम पतोहियन वाली करत हो ना? पतोहियन वाली नाई करी थी हमार बेटा, हम हंसी थी है, ये क्या मतलब ही नाई है कि हमरे गुस्सा नाई आवत, हमरे गुस्सा बहुत ही आवती है। चुपचाप झोरा झंडी ले जा घरे रखा, धान वान बैठाई ले, ओके बाद तू भाड़ में जाया, हमहू ना रुकब, जाने। लिया, ये हमारी भैया, बाबूजी भी अपने फायदा के नाते तुम्हें रुआ काती हैं। बाबूजी, तुहू हमें नाई चाहते हो, तनिका प्यारी नाई दिया चाहते हो? प्यार के ना बेटा, तू लाते मुँह के इंसान हुआ, मनई हुआ। प्यार से थोड़ी ना सुधरबा तोहरे चारों भाई। सही कहा बाबूजी, आ तनिक भर बीरेंद्र के पीट देता त नीक रहता। गौवा आग बैठा है, काहे ना वन्ना लेके जाता खेते काम करावा, मेड़ी वड़ी बनवावे के चाही। कवना बाती ना रे पतोहिया, आज ना त बिहान वन्ना जरूरी लइके चलिती बाटा है। बिहान नहीं बाबूजी, आजे, चाहे संझा चाहे सुबेरे का, लइके जाओ। ए भौजी, लेकिन सुबेर खत्म होइ चुका, दोपहर आवे वाला बाटे। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम। चंदा चुराऊंगा, तारे भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम। हाँ, तभी तो मेरी जान दीवानी बनोगी, मुझसे शादी करोगी, हाँ, मुझसे शादी करोगी। जा हमार बाबूजी, बुढ़ापा में बियाह करबा बियाह? ए हमार बाबूजी, कहित त बाटा जिंदगी झंड होइ जाई झंड। नाती पोता क बियाह करब, बेटवा क बियाह करब, आपन बियाह का करबा? या ससुरी, मने अब हम गीतिया ना गाई सकिती का दादा? हमरे मुँह पे पाबंदी लगाई दिया बा, रोक टोक कई दिया बा। कहित ह बनवारी बेटवा, हमरे मामला मा टांग ही ना अड़ावा, नहीं तो टांग तूरी दिया। इही लइके आ बाटा बिया के खेते मा। जानत ह रात पानी बरसा है, पानी चलावे अलावे की जरूरत ही नाहीं बाटे, तब तू काहे हमें परेशानी करत हो, काहे करत हो? ए हमारी बाबूजी, बाप होती रहे हो या दुश्मन? अरे त धनवा मा खरा जवनी है, खरा निकारि दिया निहुरे निहुरे, ना खरा निकारे के हुआ, त जाए के चारों ओरी से मेड़ी बांध दिया मेड़ी। अब बारिश होई, पानी भरी, लेवा कराई, खाली बैठावे के रही, कम से कम पनिया के चलावे के पैसवा त बच जाई। कंजूस होती रहो, मक्खी चूस होती रहो, पानी ना चलवावे के परा, ही के नाते हमें परेशान करते हैं। मने बहिनी लोग, भैया लोग, एतने नीक से जाती रहन बोरिया बिस्तर समेटिए, लेकिन ये हमारी बाप जवन है, हम्मै रोक दीहिन रोक, नाहीं त अबली तक ट्रेन में बैठा होतेन, ट्रेन में। हम बम्बई जातेन, वहीं पैसा कमातेन, खातेन, कम से कम यह कुर्सी भर के बात ही तो ना हम्मै सुने के रहत। हे बेटा, कायदे में रहबा त फायदे में रहबा। कहित है जबान के अपने लगाम दियो, नाहीं त जानी जायो, जानी बाप तोहारी। मुनीराम, यह सबक तोहे सिखइहैं ना, कबो अइसन बोलबो नाहीं। जान्यो, निकम्मा कहूँ का। हाँ बाबूजी, निकम्मा तो हइये हैं, निकम्मा नाहीं खाली, नालायकवा बाटेन। मेहरारू त सुख चैन से रहै न दियती, माई त अउरी उहै मेरी है। अब बाप ही हमारी, यहाँ तक कमवे करावती रहते हैं हमसे। इंसान हुई, जानवर थोड़ी ना। सारे के तोका घास फूस खवावती बाटे, खाना खाती है त इंसाने हुआसी ना। कहि लियो बाबूजी, कहि लियो, गदहवा के दिन आवती बाटे। ए बाबूजी, याद ही रख्या, जहिया हमारी दिन आई, वहिया कहबो बनवारी बेटवा, हम तोहरे ओरी रहबै। काम करे से ज्यादा सरऊ तू बात ही करती हौ। मार देबै एक लापड़, जबै नाची परबौ, नाची यहीं। जाके अपने माई का गोदी में गिरबौ। मने मेड़ी बान्हे कहित है त आके हमसे बहस करत हैं, बाप ही हम तोहार हुई या तू हमारी बाप बनते है? चल सारे, चल मेड़ी बान्ह, खाली बड़ा बड़ा हाके आवती है। यानी का मन का जिंदगी में झाके आवती है। कहते रहे बीरेंद्रवा के लइके अइबै, वका काहे नाई लायव? वका नाई लइबो जबलिक, तबलिक हम मेड़ी बान्हबी नाई। हमरे माथे पर नाई लिखा बाटे कि कुल बड़का बेटउआ करे। बाबूजी, जतना हम खाइत है, वतना ओन्हरउ खाती है, त ओन्हरन से काम करइबो, तब हम करब, नाई त नाई करब, ऐसा परा रही परती। हाँ। अरे त हाँ, बेटा बनवारी, जाओ, जाओ, आज तोहारी काल आहा, तुहू के मारबी अच्छे से धोई देबा, आ बीरेंद्र के त मरबई करबी। एतना एतना बेटवा हमरे तब खेते काम हम करी कुली, हाँ? बुढ़ाई गहन तब सहारा न बनती नियन कैलू आगे। तोहरे लोग हमार सहारा न बनबा त तोहारी बेटवे तोहरे लोगन का सहारा कैसा बनिहैं, हे कंतूतुर कहूँ का। आइती बाटा पीछा में आइती है। चला, चला आज कहाँ तू जाबा? कहते हैं रे पतोहिए, एक डीलो मिले तोका, हैं? खबर खबर खजुआत है, ऐसन लागत बाटे कि जैसे हमरे मुड़े में छेद कई दिहा दहिजरा का पुतवे। हाँ, अपने बापे को बपन से समझे हैं हमरे मुड़वा का। आई कि हमरे मुड़वा में घर बारी बसी गा बाटे हम बसी। अरे हमरे हाथे लगी जाते ता गोली दगतन गोली। अरे जा हमारी सासू अम्मा, तू तो ढिलौआ के ना छोड़ती हो। कौनी मेर का गोली दगबू दादा? आ? अरे पतोहा, एतना परेशान किया, एतना परेशान किया, खजुआते रहत है दिन अउर रात, सूती रहो रतिया मा, निदिया मा हुआई लागी रहती है, तब खबर खबर खजुआती है मुड़वा। नाई है तोहरे ढीला उलाउ, रूसी है मुड़वा मा, रूसी। जाओ बउरही नहीं तय, तोहरे उता नाई है हिया रे, हमार दखिनाही पतोहिया हुआती तब निकलती दू दू ढीला मोटा मुआ। लियाओ, अब ढिलौआ खरती केउ नीकी है, केउ बेकारी है, जाओ हमार सासू अम्मा, कौना खेत क मुरई हुआ? ए हमारी माई, हम कौनो खेत क मुरई उरई नाई होई, जानियो, हम तोहारी सास होई, अपने लड़िकन के अम्मा होई, मुनीराम के मेहरारू होई। हैं, खेत क मुरई हम्मै बनाई दिहा बाटिन, अपने लड़िकन के दादी होई, दादी नाती पोता निक्का। अच्छा सासू अम्मा, पकनरिया खाई लो, पकनरिया। देखा केतना पियर पियर अनियाए रहा चुआरा अपने बगियावा मा। देखात त नीक नीक ही है, लेकिन हाँ, हम तुमसे एक बात कहे चाहित बाटा, खाई नाई जाती है, केतना खाई, एतना एतना पेड़ बाटा। देखो, खाती बात तो है नाई ज्यादा क्या, अब बेच दियाबू तो नीक रही, बेच उच के तनिक पैसा होइ जाई दाल तरकारी का। दिमाग लगावा दिमाग, सीजन बाटे, अपने बगिया है, पेड़ है। हाँ, उ तो फुलगेनवा के अम्मा कहती रही, पेड़वा के अम्मा हम्मे दई दे, लेकिन हम डायरेक्ट मना कई दियन, कहेन कुछ भी बहिनी मांगी ले, लेकिन ई आम नाई देबै। हमरो लड़िका हिन घरे, हमार लड़िका खइया पीहैं, लेकिन अब लड़िका परिका खाए पी भइन, अफिराद होई गए, तब बेची ठारव। हाँ, रखे रखे, वैसा की आई जाई, सड़ी जाई, घुली जाई, खतम होई जाई, कौन फायदा बाटा है, चार ठो पैसा मिली जाई। ठीक है दादा, जाबा बेच दिया। और हाँ पतोह रानी, बाजारी में 100 के 4 किलो बाटा, त तू 100 के 5 किलो बेचो। लट्टा दन, लट्टा दन बिकाई जाई, यस अखिया फंता घरी में बिकाई जाई कि तुम्हें पता ही नाई चली हमार पतोह रानी। अच्छा ठीक है हमार महतारी, ठीक है, जस तू कहो, तोहरे बतिया फर्स्ट पे रही, फर्स्ट पे। अब खाई लिया, मुँह धोए के लइके आवा। नहीं रे पतोहिया, पहिले मूड़ में हमरा जौन ढीला हिनवा का निकार, फिर हम आम खाबै, ओके पहिले हम खाब नहीं। चल रे सारे, चल खेतवा में। मने खेतवा में कि तू भागिया बाटा बनरू, के करी खेतवा के कमवा? के करी? घर का मनई करिया, अकेले हम नाई करब, हमरे तना करिया जहाय नाई। देखत है दूबर पातर है न हम, सबसे दूबर हमई है न घर में, हमई ढेर काम करवावत देव बाबूजी, हम करब और अभी नाई जानी जाए। देखात है एक एक थरिया, एक एक थरिया, चार चार थरिया, ओ करी काम, हम ता नाई करब। फिर से का चालू बाटन का लगन का? ए दखिनहा काकी, लागत है बाबा बहुत गुस्सा में बाटे। कहित है बाबूजी हथवा छोड़ दियो, हम जाब नाई कामे पे अब। तू का तोहार दादव जइहैं, कैसे जाबो नाई तू? तुहाँ घिर्राए के हम लइके जाब, तोहारी माई ना रोक पइहैं। हाँ, त दादा जइहैं त तू जाते हो नाई, हमरे पीछे काहे पड़ा है? अकेले हम नाई खाइती बाटे, सब खाती है त सब जाए काम करे। हाँ, बिया बाल डारे के, धान बैठावे के, लियावा करावे के, पानी चलावे के, मेड़ी बांधे के, कुल हमरे माथे लिखा बाटे। हाँ, हमरे नामे लिखा बाटे, हम करब और अभी नाई अब। हाय देखा कस पटीदार भय बाटे हो। देख रे मटकी देखी, अभी कहे ना, अब एक थोपी मार देबा कि हमरे बुढ़िया हमरे मर्द के मारती बाटी। काहे झिनकू के पापा, काहे ऐसन ऐसन काम करत हो? मटकनो तो हमेशा अम्मे कोर रहबू, बाबूजी का कोर रहबू, कब अपने मनसेधू कोर होई जाओ, होई जाओ, होई जाबू तो छोटी नाई होई जाबू या मोटी अउरी नाई होई जाबू। आग लागे जाए हमार बोलबे पारी बाटे, नाई बोलबी, अब नाई बोलबी, ए सासू अम्मा बाबूजी, जौनी मना कहे तौनी कर, हम नाई कुछ बोले जा। ए बड़े जानी, अगर तोहार दिमाग ना ठौरी हुआ, तो हालियो, हैया जामुन खाई लियो, अब्बा ही दिया खाओ, तोहारी दिमाग जौनी बाटे चकाचंद होई जाई, और ते और दिमाग के बत्ती जली जाई। हाँ, तो हमें अपने दिमाग के बत्ती जलाउहू के नहीं बाटे ललकानी, तोरे का बाटे, तोरे मर्द त बम्बई में बैठा है, तोहरे लोग धान बैठावे के होई तबे खेत में देखाबू, बाकी कुल हमरे माथे लिखा बाटे। एक ठो हमारे बाबूजी हैं, ऑर्डर दिए थे, हम ऑर्डर, ये ऐसा लागत है कि इनके बेटवा ना नौकर होई यानी का। मने जाती रहन हम, जाती रहन सबेरे करी से आई का, लेकिन के हमें जाए नाई दिहिस। अरे तोहरे लोग ना इच्छाधारी नागिन नागिन हुआ, विष भरा बाटे तोहरे लोगन के अंदरवा। अरे बाप रे बाप, डसेक त दूर की बात है, बोल दिया बा तब जहरी फैली जाई, मनई मरी जाई मारी। कही तो है सरऊ, अबे पीछा में से मारब एक लात, या बे ढमलिया गिरबाऊ। हाँ, नाही तब जतने न बोले, उतने मूड़े पे चढ़त तू चला जाते हो। हम नाई चढ़ी तोहरे लोगन का मूड़े पे, बल्कि तोहरे लोग हमरे मूड़े पे चढ़त चला जाती बाटे। अब की बनवारी खेत के किनारे नाई लगी है, देखी थी तोहरे लोग चाउर कैसे खाब, धान कैसे हुई पैदा। ए, देखा हो, देखा, एकरे बगैरी कुल पड़ा रही दादा, का तक कस बाटे हो। ए बड़े जने, हमरे मेहरारू होई, लेकिन कम मई समझाओ ना, तुमसे डबल कार्य करी थी बाटे हमरे। अउरी ते अउरी ऐसन लागत ही बाटे जैसे काम कई के निहाल करे रहते हैं, एहसान करते हैं, घर में रहते हो, खात पियत हो तो करते हैं। ए बड़के पापा, बड़के पापा, इतना गुस्सा सेहत के लिए हानिकारक ही बाटे, गुस्सा ना करा बड़के पापा। देखा बिटिया फुलगेना, तू ना किनारे लागा हमारी बच्चा, किनारे ना लागा, हमरे घर का फैमिली का मैटर हुआ। हाँ, तो उ बाहर के नाई हुआ, वो हमरे फैमिली में की हुआ। ये फुलगेना, जाओ, जाओ, बड़े लोग जब बात करे ना, तब नाई बीच में बोले के चाही, जा। कहूँ नाई जाई, यहीं रही। आ तू का बोले बा? बड़े जने कही त बाटे, ढेर गुस्सा हानिकारक होता सेहत के लिए। ये जमुआ खाओ, आम खाओ, गुस्सा थूक दिया, थूक, जैसे जमुआ का बिया थूका बा। मटकी, हे मटकी, सभी अपने मर्द के वरी से बोलत हैं, तै काहे नहीं बोलते रे? का हम बोली? अरे तू निक काम करा त हम बोली, हमेशा बेकारे काम करती रहती बाटे। अरे ढंग का काम करा झिनकू का पापा। लियाओ, यह दिन रात देखे खातिर बियाह भय रहा हमार। अरे मर्दा चाहे गलत ही काम करे, लेकिन मेहररुआ के साथ दिया के चाही। बस मेहररुआ के जबान से इहै निकरे के चाही मुँह से बोली कि मर्दा हमार नीक या नीक काम करती है। लेकिन हमारी मोटकी ते तो इज्जतिया नाही बचावती है, बेइज्जती कई देती है। का बिटिहनियन घतन रोवती बाटे रे भकचोन्हरा? बक्का से चला जाना, यक आम फेंक के मारब मुँह में, अब मुँह पियर पियर होई जाई। आगी लागै जाए, ऐसन महतारी, ऐसन मेहरारू, ऐसन बाप, केहू के ना दिया भगवान। हम जाइती बाटे, जाइती बाटे, करे त जाबी नहीं खेते काम जब तक बीरेंद्रवा जाई नहीं साथ। अरे कतना शौकियानी बाटा लई जाई के, त लइके जाते नहीं के रुआ के। जाइती बाटे, आज सरऊ के मार देबे, थोबड़ा घूमी जाई घूमी। हाँ नहीं त। अरे रुक रे रुक, हमहू आइती बाटा, कहाँ भागती जाती बाटे रे कलतुतुरा? नहीं बाबूजी, जरूरत ही नहीं बाटे तुहैं आवे का, हम अकेले निपट लिया बाय। सरऊ तू हमारी दादा भाई बाटे, तोहारी बात ही हम मानब, हम तब आई। बाबा बेटउआ दूनो यक्का मेर का बाटे, हाँ, केका समझावा, केका ना समझावा, लइ लिया चप्पल, आ दूनो जने का किनारिया से, दूनो कहे बीरेंद्रवा का तीनों जने का सुधारी दिया, सुधारी मारी मारी का दू दू चप्पल, छपी जाए नंबर गाले में। ऐसा ना बोला सासू अम्मा, बाबूजी का गलती नाई बाटा। कैसा नाई गलती बाटा? वहाँ कंट्रोल नाई कर पावती है, तो केकर हमार गलती बाटा? आवत है दौरा दौरा पीछे पीछे, मरैया की लात या बचार घुमड़ैया खाए वहीं। हाँ सासू अम्मा सही कही, ले सासू अम्मा जमुआ खा तू गुस्सा थूक दिया, लियो, जैसे बिया थूकब जमुआ का। बरसात के मौसम में, हाँ, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, जामुन भी उठा लाया। दखिनाही, जामुन तो जामुन है, खा लेने दो, खा लेने दो, मेहरारू से अच्छा रिश्ता बना लेने दो। या दखिनहा, दखिनहा, देखा केतना जमुआ चुआ रहा हो भला भाई, तुहाँ खातिर ले आइन, तुहें जमुआ बहुत पसंद है, हमें मालूम है, याद है, हम भुलान नाई बाटेन। आवा, आवा, हले खाई लियो दादा। या दखिनाही, दखिनाही, कहाँ बाटी हो हमरे कल्लू के अम्मा? कहाँ बाटी हो? हे आवा, हले खाई लियो जमुआवा। एतना प्यार से नीक नीक करिया करिया तुहाँ खातिर बिछिका ला बाटन, बिछिका है, धोइबो की है, हाँ, यानी नीक का। हले खाई लियो, खाए। दखिनहा हमारी जाने मन, हमारी मेहरारू, कहाँ बाटी हो? ए हमारी मेहरारू। नीक किहा बीरेंद्र जी, आई गया, नीक किहा। या बीरेंद्र जी, तोरे न रहत मैं जानत है तोरे घर वाले केतना अत्याचार करत है हमरे दुनो बहिन पे। मारी, अउ नटुल्ला गुटुल्ला मारी, अच्छा कब मारी बीरेंद्र जी? एतना मारी, एतना मारी कि कहूँ कट तो नाई लागी, लेकिन दहिया भर सूजी गए हमारी। बीरेंद्र जी, हम तुम्हें कही थी है, बदला चाही बदला, अपना बहिन का है, मारउ तू, हम अउरी नाई जानी थी कुछ। चल निकल यहाँ से, हमारी बहिन तोका मारिस नीक किहिस। मने हम बोलावत ही रहन दखिनाही तक आवे आए के टपक परे रिया, जमुआ घतन चुई गए चुई। आ? जा यहाँ से जा। हाँ, नहीं त हमार दखिनहा देखिए त फिर से मिस्टेक वन्हा होई जाई, फिर से गलतफहमी होई जाई। ये दादा, तुहे नाई लागती, नाई लागती कि तू कुछ ज्यादा ही करत हो। हमें मालूम है तो हमें मात है, हम तो एक दाई बताए रहन कि हमें जमुआ खाब बहुत पसंद है। ई की नाते तू हमें खातिर लाए बाटे हो। खाली बहनवा बनावत हो ना। कौनो बाती नहीं बीरेंद्र जी, जवन भी तू कहबा हम तहारी बाती मानब। ला बीरेंद्र जी, लाओ दई देव हमें, लावा। नाई देबा, नाई देबा, कही त बाटा नगिनिया, भाग जा ऐसा नाई मार देबा तोहारी कुल बिस निकरी जाई बाहरे। हाँ, मारा बच्चा घुमड़ैया खाबू। अपने मेहरारू खरती लायन, अपने बेटवा के माई खरती लाए बाटेन, तोहरे लोगन खरती नाई लाए बाटेनी। यतने जब तोहरे लोगन का खाए के मन हुआ, त जाओ खरीद का खाओ, चाहे जाई के तूरी लाओ तूर। कही त बाटे, लास्ट बेरी कही ती बाटे, छोड़ दे, छोड़ दे, नहीं जानत ही नहीं बाटे, मार देबे तोर कपारी फाटी जाई, जैसे ऊपर से जमुआ गिर के फाटी जाती बाटे। लास्ट बेरी कही ती बाटे रे, छोड़ दे। यतने तोहरे मन हुआती है खाई के, त जा, अपने से लइके खाओ। हमरिया पे, हमरिया मेहरारू पर नजरी ना डारो, हमन के सामान त बिल्कुल ही नाही। तू कुछ कहा बीरेंद्र जी, ई जमुआ त हम ही खाबै। हम सौतिनिया के जमुआ खाए नाई देबै। हमार बहिनिया का कम सौतीन रही हमरे लिए बड़कनी। अब देखे नहीं, अब सौतीन होई गा होए। या बीरेंद्र जी, तू खाली हमार हो, तहार घर दुआरवा खाली हमार हो। वाह, वाह, वाह। खेते काम छोड़ी का? हम नहीं देखा गदहू का नयन मटक्का हुअती बाटे। अरे त आज हमहूँ बताई देबै कि घरा के बड़ा भाई हुई, जब हम काम ही करब तबै मुँह के जूठ लागी। आज तुहूँ से उहे कमवा कराइब जौनी हम करिती है। अकेले काहे करी, हमरे माथे नाई लिखा बाटे। कवन हुआ रे कि पीछवा से हमार बरवा पकड़ लिहिस? हई देखाव, हई देखाव, इज्जतिया करब भुलाई गए बाटे। तोका लागत है कि तीन मेहरारू तोरे हई, त तै आसमानी में उड़बे। अरे पर काट दियब सरऊ तोहार पारी। भैया। चला कम से कम याद त बाटे होई के हम तोहार। अरे त मर्दे तुहे बतुआई के त आमने सामने बतुआओ, का झोंटवा उखारते हो, मेहरारू थोड़ी ना हुई। मनई हुई, मनई भुलाई गया। त का भा मनई हुआ, बरवा हम तबा उखारबी। तुहे लागत है इतने आसानी से बैठ के खाई देबै हम? नाई बैठ के खाई देबै। तोहरे नाते अपने मेहरारू से जलील होइती है, अपने माई से जलील होइती है, अपने लड़का खड़ी खोटी सुनीती बाटा। किया बाटा कसूरीदार? तुही तो बाटे हो, तोहरा ही नाते कुल हुअती है, त आज हम तोहर हेकड़ी निकाल दियब। देखा बड़के भैया, तू हमरे मनसेधू के साथ ऐसन नाई कह सकती हो। तू यहाँ के दिहिस ऐसन करे के? अरे हे भतारी काटो, हमार बड़का भैया बड़ा गुस्सा में बाटे। अरे त तोहरा संगरी ऐसे उ करी, अब भर पकड़ के टंगरी भननाई दी, जहाँ हमन के ना छोड़िस गुस्सा में, त तू कौन खेत के मुरई हुआ हो? बोले दे, बोले, ए बसंतिया बोले दे, तनी भर मजा आई कम से कम। ए भैया हम त कही थी बाटे, बिरेंदरवा के साथे साथे यहू के भननउतौ तब नीकी रहती। हमरे त चुटकी नाई ताली बजौतन ताली दूनो हाथे से। एक बात बताई दे हम बनवारी भैया, तू हमरे साथे ऐसन काहे करत ही? हम गलती काव किहन? आय, काव गलती किहन? तू बड़ा भाई हा, नाई हाथ उठावे चाहित है, त एके मतलब ई नाई बाटे आपन मनमानी करबाऊ। अरे हमरा कौनो इज्जत बाटे? कौनी मर तोहर इज्जत बाटे हो? घर भरे के त बेइज्जत कइके पहिलवे से रखे है। अरे त बनवारी भैया, तू ही कौन दूध का धोवा है? आए हो हमारी इज्जत बेइज्जत गिनावे। घुरचवना नाई, हम घुरचाए घुरचाए अच्छा खूब मारब। ई का करत बाटे रे बनवरिया? अरे सरऊ खेत के काम करवावे के बाटे, हथवा गोड़वा तूरी देबा, दहिया काट देबा, पता उ और बहाना पाई जाई। ए बाबूजी, बहाना ना पावे, यही के नाते त टंगरी पकड़ के घिरावत लइके जाब खेतवा तक का। बहाना कैसे करिहा ससुरी के नाती? हई देखा सरऊ का हमरे बापे कहत हैं, मारब अबे एक चप्पल घूमी जाबो वहीं, हाँ नाही तो। हे बड़के भैया, बड़के भैया, बड़े जनिया, हमारी बात सुना, अगर हमरे मर्द के मारब बंद नाई किया ना, त घर भरे पकिया से ठुअकब। कह देबा तोहारी बहिन, तोहारी मेहरारू मिलके हम्मे मारी, हमरा बहिन का मारी। अब हमरे मर्द के वसरी लगाए हव तू, मारते हव। लगाई का पुलिस के लगे फोन? हई देखा पिछवाड़ा फाटे मल्हारी गावा उहे वाली बाटे। पुलिस के लगे फोन लगाईबू, लगाईबू, लगावा। तुहे लागत है तू पुलिस के लगे फोन लगाईबू अपने मर्द के बचावे खातिर, त हमरे नाई लगाई सकी थी अपने मर्द के बचावे खातिर। लगावा फोन, फंसावा हमरे मर्द के, हमहू देखी थी तोहरे लोग का कई सकती बाटियो, अब केतना कई सकती बाटियो। तोहरे लोग फंसाईबू हम बचाईब। कहती रहे कि यह दुनिया कई देबा रहाई दियो हमरा झिनकू के पापा, सुबेरे के लइके जाओ बीरेंद्र से काम करवावे, लेकिन तोहारी बात सुनी के हमरे बड़ा गुस्सा लागी। अब हमार गुस्सा शांत तबे होई जब तक बीरेंद्र काम न करी है जाए का खेते मा। अरे त बड़की भौजी गुस्सा उ दिलाए बाटी अम्मा, हमार का कसूरी है? तुहे त मालूम हम ठउआ से बम्बई रहि गए हन, वहीं कमाए खाए हन। अब गाँव में आए के कैसे करी हम खेती बारी, कैसे? हाथे गोड़े से और कैसे? जौने मुँह से खात है, उठावत है हथवा से, वैसे फरुआ उठावा, मियड़ी बानव। हाँ, नाही तब। हे बेटा, चलो, चलो, हमहू चली थी बाटे, चली के दोनों जने मियड़ी बान्हो खेते मा। आगी लगाई जा, या दखिनाही काहे न त कुछ बोलते रे। अरे कुछ होई त तुहरी मनसेधू होई। दोबारा जब पुलिस का जिक्र कियो ना, त पुलिस हम बलाइब, आ दोनों बहिनी का, आ तोहरे मर्द का, डारी का जेली मा चक्की पिसवाइब। आइंदा ऐसन बात बोले ना, हमरे बड़ा बुरा लागती है। अरे भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे, हम अपने हाथे गोड़े चलबे। छोड़ दे भैया, हम नाई चाहते कि हमार पीठ कटी जाए भैया। आ तू ही सोचा, जब थकी जाबी हिलक त मेड़ी कैसा बान्हबी? एक त नौसुखुआ हुआ बा करी। नौसुखुआ रहा चाहे पुरान सखुआ रहा, हमसे का लेना देना। बस काम करे के है त करे के है। तोहरे नाते जलील भयन महतारी, हम्मे जलील किहिन मेहरारू के आगे, हमारे इज्जत के फलूदा होई गे, फलूदा। सरऊ नहीं त तोहरे इज्जत के हम कचूमड़ बनाई दिया भाई, जान ही जाओ। हे दखिनाही, हे दखिनाही, अरे हवा सुनती बाटे का रे? बचाई ले, बचाई ले, हमें कुछ होई त तोरे मनसेधू होई दादा, मनसेधू होई, मरद होई, भतार होई तुअरे। ये हमार जीजी, जैसे लागत है का भूकत है जीजी। अरे हमार दादा, भूकित नाई है, बोलित है रे। अरे हमार बिरंदर जी, ए हमार बिरंदर जी, तू कहाँ जात हो? कहाँ जात हो बिरंदर जी? टेंशन ना लिया, मेड़िया बांध लिया दिया, दुई रोज में पता चली जाई बिरंदर जी तोहार गया कहाँ। तू के लइका चलबा जलिया में घुसियरबी ना, तब आई मजा। जाबू वही में, लोटबू धानी बैठेबू तब पता चली। जवन जयजतिया केतना मारी बाटे, केतने पैसा में सहुअती बाटे अंजा। चले दे, जमुआ हम्मा दे, हम्मा। नाही, नाही दिया बा। तुहे काहे दी? बिरंदर जी हम्मा खती लाए रहे। मना बौरान मौरानी है ये कार्य, तोहका खती लाए होते तो दखिनाही, दखिनाही चिल्लाते। लाई लिया, लेकिन हमरा बिरंदर जी का चोट ना पहुँचावा। आहा हा हा, पिरात तो ऐसी बाटा जैसे नहीं तो चटिया लागती है। भौजैया बड़ा गुस्सा में लागती है रे दीदी। हम तो कही थी बाटा, इन्हन का चक्कर में पड़बई ना करो। इन्हरे दोनों मिलन का घर से जब तक नाई बहरई है, तब तक इन्हरे शांति नाई होई है। अगर चपियटम हमरे पड़ेन, तो ले, हमन का तो होई जाई खेला खलास। चल रे दीदी, चल यहाँ से चल। और तोहरा दोनों जनी चुपचाप जाई का बिया माई की खर निकारी ढारव, नहीं तोहरा लगन के घर से निकारी दिया, बा याद ही रख्या। आग लागा, चीली का निगाह हुआ हमरे भौजैया का। केतना लुकाई उकाई जा, लेकिन ई दियख लियत है दिया। चला, और का करबे करबे हमरे? चला निकार उकार दिया जावा जा, नहीं तो रात के खाना तो हमन का पार होई जाई। अन्न मिली ना हमनी का। ओए, संधा संधा कहाँ जाती बाटी? जाई ना त का बकला छिल छिल तू है दी, खवाई तोरे मुँह में डारी डार। नहीं, नहीं, जरूरी नहीं है, आइरू गैरू नत्थू खैरू के हाथे से हम खाई का। भगवान हमें दुइ ठो हाथ दिए हैं, हमरे लिए काफी बात है। जानी, हमें कही थी कि बसंती के लड़का तनी भारी गन्नुआया है यहाँ घरी। जाई का लीप पोत दिया, नहीं कि जानी जाई जा। जानी थी बात है, लई लेबू तू हमारी परानी, आखिर थारी नुआ करता हुआ बा करी हम। सोने की थाली में जवना बनाया, सोने की थाली में जवना बनाया, सोने की थाली में जवना बनायो, अरे जवना ना जियवे साला रे पलना, चली जइबे नइहरवा नइबे बलमा। हथवा जोड़बो गोड़वा गिरबो फिर मनइबो बलमा, चली जइबे नइहरवा नइबे बलमा। झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। हाँ, झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। अरे गेड़ुआ ना घूटे साला रे पलना, चली जइबे नइहरवा नइबे बलमा। हथवा जोड़बो गोड़वा गिरबो फिर मनइबो बलमा, चली जइबे नइहरवा नइबे बलमा। ये हमार सासू अम्मा, झगड़ा भइल बाटे का बाबूजी से? आ नैहरे जाके बात करती है। हमरे ख्याल बहुत करकस लड़ाई भा बाटे बड़की जीजी। बूढ़ा बड़ी भयानक गुस्सा में लागती है। अब भागा हमारी नानी लोग, हम काहे गुस्सा में रहबै? तोहरे बाबूजी से ढंग से बात ही ना हुआ थी दो चार दिन से, इतना मगन है बिया खेते में। जाके वहीं कहूँ खरी निकरिहैं, कहूँ खाद मरिहैं, कहूँ पानी चलइहैं। आ तू कहती हो झगड़ा भा बाटे। त अम्मा, ऐसन गाना काहे गावत हियो? हमें तो लागी अब त सही में चली जाबू नैहरवा। ए सासू अम्मा, देखत हियो, हमार जिंदगिया तबाह होई गे बाटे, तबाह। अगर घर छोड़ के चली जाबू तू ना, त जेकर बचल कुचल बाटे, वहू तबाह होई जाई, बर्बाद होई जाई, बर्बाद। टेंशन ना ले रे पतोहिए, मने हम मुसीबत का जड़ खत्म करबै, हम मुसीबत बनी का तोन्हन के सरिये छोड़ी का मुसीबत चली जाबै। बिल्कुल नाहीं है हमार पतोह लोग, चकाचन ना रहउ। जब तक कि हम हयन जीत बाटा, तब तक तोहरे लोगन के जिंदगी में अंधियरा आवे ना, जब उजाला करे रहबै। हाँ, अगर ई पावर के लाइट काट दी, काट पावर हाउस पे। टेंशन ना लिया, चाहे हम मोमबत्ती जराई के तोहरे लोगन के रोशनी डारी जिंदगी मा, त डारा अभी, टेंशन ना लिया, लालटेनवा जलाई दिया, बैठा बरी जलाई दिया बा। वैसे पतोहिया एक बात कही, गाना वाना गाए, जहन मूड उड़ी रहती है, फ्रेश रहती है, फ्रेश। तब तनी भर गाना वाना गावा करा, यानी का मनी का चक्कर में ना पड़ाऊ, नानी माई नहीं ते हमारी, जतू राबू सही सलामत, तवनहु से लड़ी पउबू। आ जब तोहरे नहीं रही जांगरी, त एक समनवा वाला मार कलतिया के चला जाई, चला। का कर पाइबू ता? ताली बजाइबू या चुटकी? का बताई, अहिसाई ती बड़ा नीक नीक जोक मारिती बाटा। हाँ सासू अम्मा, अहिसाई त बड़ा नीक नीक जोक मारती हौ। अइसन लागत है कबो कबो कि जैसे हमार सासू अम्मा तू हुआ नाई, तू नया मॉडल के सासू अम्मा बनि गया बाटी। कौनो बात ही नाई पतोहिया, तोन्हन का जिंदगी हम झंड नाई हुए द्याबै, भले हम अपने बेटवन का जिंदगी झंड करे के पड़े। देखती है, बेटवन का जिंदगी हमरे झंड है, तबो घमंड ये दहिजरा के पुतवनी का है। पतोहियन का बैठा खवावती हमारे अम्मा, आ हम्मा दौरावती हैं, कब पानी लइया, कब नून लइया, कब तेल लइया। का महतारी वनहन का पैदा किया हो या हम्मा पैदा किया है? अच्छा, आती है बूढ़ पुरनिया के हाथे मार खाए चाहत है का रे? हाँ? मने देखत है जवान ई लड़का के बाप है, जहिया पता चली झिनकवा कि हमार बपवा बहिना मार खाती है, का इज्जती करी तू? के मारी हम्मै? के मारी अम्मा? के मारी है तोका, क्यों बिलगाती है? हम मारबे और के मारी? जा ये हमारी अम्मा, हमारी महतारी, पतोहियन का बाँट दियती है, बेटउआ का डाँट दियती है। प्यार दिया अम्मा, प्यार। तनिक भर हमहू का प्यार दिया कि कुल पतोहियन का दइ दियाबू। का प्यार दियत है? हाँ? कौना मुँह ते कहा था प्यार दिया? घर में इतना इतना हुआ थी बाटा, ई कुल नाई समारी जाती है, प्यार चाही। हाँ बड़े जने, सही तो कहा थी सासू अम्मा। सुना बड़े जने, प्यार दो, प्यार लो, प्यार दो, प्यार लो। प्यार पावे खातिर प्यार दिए के परत बाटे। तू तो चाहत है एक थरिया खाई ली, ओके बाद जाए खेत काम करिया, ई कुल खतम है, सब खुश है। लेकिन घर में का हुआ थी, वसे तुम्हें मतलबे नहीं बाटे। चाहे दखिनही जिंदगी बर्बाद हुआ, चाहे बड़की जीजी का, हमारी का हुआ, बे करत चाहे। हाँ? जमाना से जीति जाबै, लेकिन अम्मा के अपने पतोहियन से जीतब ना हम। तनिकम नाई जीत पाइब। मटकना को देखो, बैठा बैठा एक थरिया लीलती हैं, डारती हैं, तबा मुँह फूला बाटे। ए अम्मा, दू थरिया और निकारी के दई दे। रखा तो बाटे अगवा मटकी, खाता है नाई? उ खाए चाहे ना खाए, तोर कपार काहे पीरा? काहे नाई पिराई? मने हम ना इंसान होई, हमरा नाई भूख लागत? आई देखा बहिनी लोग, भैया लोग, एनहू के भूख लागत है दादा, ना कुछ करना ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। का बताई बहिनी लोग, भैया लोग, अम्मा के नाते हमें इतना जिल्लतिया झेले के परत है, ऐसन लागत है कि जिए हमरे गुनाह बाटे, हमें मरि जाए के चाही, हम पापी हुई। मने गुनाह छोटका भयवा करे त बड़का काहे बुआ गए। मानी थी हमसे पहिले गलतिया भय रहा, लेकिन अब तब नाई करब उ करमवा। हमें मालूम बाटे महतारी त दुश्मन हमारे बनबा करिया, मेहरारू लड़के बच्चे सब दुश्मन बन जाती बाटे। यही के नाते जवन मिलल बाटे भगवान से खुशी खुशी उहै अपनाइ लियो। हाँ, अपने से ना मीठा फल हियरे का कोशिश कर। अपने से हियरल फल पता नहीं कियानी रही, बेकार रही, कैसा रही, लेकिन भगवान के दिहल फल अच्छे रही, मीठ रही, स्वादिष्ट रही। बहिनी लोग, भैया लोग, ऐसे जिंदगिया बाटे। ऊपर वाला जौन जिंदगिया में दइ दिहा बाटे, वही में खुशी रहो। दूसरी मेहरारू अउर दूसर भरोसा मनई नाई कइ सकती। पता नाई दूसर जिंदगी मिलबो करी कि नाई, आ दूसर मेहरारू आई जाई त सुधी रही कि नाई। एसे बढ़िया जवनी बाटा, वही में ऊपर वाले का शुक्र करवा दा। हाँ, बाकी त मेहरारू के मनाए वनाई का कइ लेबो अपने ऊपर फिदा। हे मटका, हे हमार मटका मेहरारू, तू खाती बाटू अकेले अकेले, देखा तोहर मनसेधू, तोहर मनसेधू भूखा बाटे हैं। तनी की माई से कहि दो, हमहू के दइ दिया खाबावा। अब आप बिहानी खायो तू, आज हमरे पतोहियन के लाए के खातिरदारी करो, पनिया हम्मै दिया, अब जाई के कुलिन खातिर एक गिलास दूध लइके आवो। हाँ, रखा बाटा भीतर। अउरी हाँ, एक गिलास अपना ना पियो जा, कम भया कबो ने तुहैं पटक के मारब, जानी जायो बनवारी। बेटवा, कम तू हम्मै नौकर ढेर बनाई के रखे बाटी। अरे कम से कम नौकर के रुपयवा तो मिलती है, हम्मै उहो नहीं मिलती सार। हमारे बेटवा, जाके लई आवा दूधवा, दई दे हमरे पतोहियन के, एक गिलास पी लिहे, नहीं तो ये चूल्हा के आगे बैठा के तुमसे खाना ना बनवायन, त हमहू तोहारी माई नाई। ए हमार महतारी, हम्मै देतिया का खाबावा? ला अम्मा, लावा खाई ली, लावा। ऐसन लागत है कि अमृत बनाई है हमारे अम्मा। ए कुकुरा, ए, तोका नाई दिया बाटन रे। हमार बिटिया वंदरा दोनों का मारत मारत बड़ी थक गा हुई। लइका जा गुठुल्ली कर दे, लइका जा, लइका जा देवा का भूखी लाग हुई, खवाई देवा का। अम्मा तो मजाक करत है ना, खानवा तो हम्मै दिया है, लेकिन हमार टांग खींचती है। ए दहिजरू के पूती, हम्मा मजाक करे के ना कौनो शौक ही नाई बाटे। चुपचाप खानवा ले जा, गुठुल्ली का दई दिया। बस ये अम्मा, अब तोहार बहुत ही भाई, बहुत देख भयन, बहुत सुनी भयनी। अभी हम फालतू तोहारी बहस सुनब ही नाई। जब गलतिया बिरेंदरवा की है बाटे, त हम्मै सजा काहे मिले, काहे मिले महतारी? तू खाली एतना बताई दिया, कौनो एक वजह बताई दिया, त हम सजा भोगे खातिर तैयार ही हैं। वजह जाने की बाटे, हम बताइती है। कौनो बात ही नहीं सासू अम्मा, हम बताइती है। भुलाई गा बड़े जने, नहीं तनी काय, आ? तोहरे नाते आज घर के मर्दवे इतना बिगड़ गए हैं, इतना बिगड़ गए हैं कि का बताई कितना बिगड़ गए हैं। तोहरे लोग घर के नीक मरद त रह नहीं गए, अब हमरे तीनों जनी घर के मरद बनबे। देखिती है केकर हिम्मत, केकर इतना दम बाटे कि हमरे तीनों जनी के आई के घर से बाहरे निकाल सकते हैं। के निकारी तोहरे लोगन के घरा? हम ओन्हे नहीं छोड़ब। ए झिनकुआ के पापा, तू छोड़ा चाहे ना छोड़ा, हमार ललकी दखिनाही वैसे ही नहीं छोड़ी है। अनहरा तो दिनों रात बहस करती रहती है, लेकिन बसंतिया अम्मा खाबी तो बड़ा नीक बनावती है। कब अनहु नटिनिया हमा खती नहीं बनाई है। देखा पतोहियन खती कस बैठ के तपती है चूल्ही के, छानती है पूरी। जैसे लागत है रे दीदी, हमन का असली महतारी नहीं हुए, सौतियली हुए, सौतियली। हमन का छाट दिही, पतोहिया का बाँट दिही, देखा ले हा। ए बेटा, फालतू के बहस हम तुसे नहीं करे चाहित बाटा। अगर घरा के जरिया सोझी रहे त पलैया ना टेढ़ाए, लेकिन जब जरिया टेढ़े बाटे त पलैया से उम्मीद है का हमरे रख सकीती है। घरा के बड़ा बेटवा रहे हो, जब तू गुल खिलाई दिहो, त ओन्हरे त छुअटी हैं, बड़के भइवा के देखी देखा त करबई करिहैं। ओहो हो, खाली बड़के भइवा के देखी देखा मेहररुए लावे। बड़का भइवा जाई के खेते में खेत गोड़ाती बाटे, मेड़ी बान्हती है, हाँ? ट्रैक्टर से खेत जोतत है, जोतवावत है, हर चलावत है खेते में। उ तो नाई कहू सपरत है कि जाए बड़के भइवा के देखी देखा करी, खाली मेहररुए लावे सपरती बाटे। महतारी हो, ऐसन बात कह्यो ना, जानियो, हमार बड़ा जोर मिर्ची लागत है। बरसात मा भैंस का कोयर पानी दिए का, तो उनका लोग नाई उठ के करिहैं, कहिहैं, "अरे दादा, हमरे कचड़ा लगी जाई, हम करी थी बाटा।" ई नाई देखी देखा सीखे के चाही छोटा के भइवनी के। जाई के खेत हम बैठाई, बिया बाली हम डारी, खाद हम डारी, पानी चलाई, ई नाई करे के चाही। खाली मेहररुए लावत बिलगाती है सबके। अभी हमसे गलतिया होई गए, त हमरे माथा महबे करबू दहिया। या अम्मा, कही त बाटे, यतना तू हम्मे कोसती, यतना तू हम्मे उसती है, ऐसन लागत बाटे कि तू हम्मे अब ज्यादा दिन तक जियत देखे नाई चाहती हो, चाहती हो कि भयवा बड़का जई कर्मा किहे बाटे, त छोटवर क्या करत हैं, त चाहती हम मरी जाई, मरी। ठीक ही है, जाइत बाटे हम, अभी नाई जियब, तोहरे घरे त आइब ना हम दोबारा, खावा पानी, खाना पानी लिया। अरे झिनकू का पापा, ई मतलब नाई रहा अम्मा का। का मतलब रहा मटकऊ, काव नाई रहा, हम बूझित है, हम्मे पढ़ना ना पढ़ायो। तोहरे सास पतोह लोगन का संगठन हम जानित बाटे। जौन सहिया गैया बनाए रहती है दोनों तीनों जनी, चारों जनी ना, हम कुल बूझित बाटे। जाइत ही हम घर से बाहर बिलाई जाबे, सबका सीधी बात। जा, जा, लेकिन ई बिरंदरा को लेके चला जायो। अउरी हाँ, मनरा दोनों नगिनियन का घिरा ले जायो संगरी। अब देखाई ना पड़े तोहरे सब जने। अरे दखिनाही, ऐसा ना बोली, नाई त सही में दिल पे चोट लागी। लागे दे ललका जीजी, कौन कहीं हमरे दिल पे चोटिए नाई लाग बाटे। अरे हमरे दिल पे चोट लागत लागत, हमें तो लागत हमरे दिल ही नाई रहिगा, पत्थर का होइगा, पत्थर। झगड़वा देखे में तो मजा आवती बाटे, लेकिन दीदी खाहू के एक थरिया होत है हमन के लगा, खाती खाती झगड़ा देखते न त अउरी मजा आवती। का बताई, चला नीक बाटे, अगा है अब की करबा, कुछ ना कुछ खाए वाला सामान ही लइ लिया बाय, चाहे मूंगफली, चाहे अउरी कुछ कुटुरावा करबा, आ इनके लोगन का झगड़ा दिया खा करबा। यतना यह घर वालेन के तिक कइ ढारा, केतना कइ ढारा, लेकिन बाद का हमरे ही कुल दोष डाल दी। ऐसा लागत है हम जानवर होई, हम इंसान होबे ना करी। जाई दी बाटा, आज से तोहार हमार कुल रिश्ता खत्म। ए, ए सैतनवा, कहाँ जाती बाटे रे? बड़ा तोहरा बाती लागत है कन तुतुरु। झिनकू के पापा, कहाँ जाती बाटे हो? जाती हूँ मैं, जल्दी है क्या, धड़के जिया, ओ क्यों भला।